से, ना अब्बे लाठी से बात होई, अब्बे लाठी से बात होई। अब्बे लड़के आइ जइहैं और ऊ मार मरिहैं ना, लैट्रिन के साथ पेशाब आई अब्बे तोहरे। लेकिन दलिया खात है तो उनके ना याद आवत कि दलिया केकर खात है। हर दियन हुआ ये अरहरिया जौन पूरे यूपी में चलत बा। अच्छा, दलिया तोहरे, अरहरिया तोहरे ही है? हाँ, हमरे दियन हुआ। बातचीत नाई भइ गए। और जोतइया को कहाँ धरी उठाएं, समझ में ना आवत है, कोई बतइबो ना कि कितना बाकी। ए ड्राइवर। हाँ। अरे जोतइया यार, कुछ बतायो नाई, लेवो का भो, ट्रैक्टर धो धा खड़ा होइ गए। और बताओ, 2 महीना से खड़ा बा, 2 महीनों को नाई कुछ हिसाब किताब बताओ, जौन खड़ा बा, ओहू के ना हिसाब किताब कुछ बताओ तो हो। ये पहले वाला कुल लिखाए हो, जौन वह कुल जोत गया झुखरवा वाला। तो खड़ा रहे, कौन हिसाब के दिए? खड़ा बा तुहरे दुआरवा पे। अरे तो कुछ चला नाई होई। अच्छा, के माई निठलवा वाला ही है? हाँ, निठलवा वाला हो, पूछित बा कि भाई वो कुछ पहले वाला जो कुल लिखा बा, अब बदिया वाला कुल खलिए चला गए। वो कुछ ये हरिया वाला कुछ यार, ये सब हुए ना, कुछ बतायो, आखिर इतना जोते पाते का के कुल रुपया बा? अरे, कहत हो कि का बोलत है, जौन खड़ा बा निठलवो वाला जोतइया, तो आखिर सावन भादो महीना चिरई सुग्गा उपास करते, तो निठलवो के जोताई दे? अरे, जोताई ना तो लकड़ी उकड़ी ना कहूँ गिरावे गए हो? लकड़ी उकड़ी तो गिरा रहा, लेकिन बाद में वो उनके लेके गए हम गिराए का रहे, और तगदवा के तो कुछ रुपया हम लाए रहे। अच्छा, ला कुछ रुपया? हाँ, 20,000 रुपया हम लेके आए रहे। ला तो कुछ दे दो, खर्चा पानी चले, ऐसा खड़ा बा। नाई तो रुपयवा रहे नाई गए, ऐसे ही कि चला गए हमरे सढ़ुवइनिया के सौरी परा रहा। तो वहाँ चला गए तब काजल लगावे के। जा मर्दे, काजल लगवाई, रुपया दे दो 20,000। अरे भाई, वो अमीर मनई हैं, तो हमें जाए के वहाँ खर्च बर्च करे के पड़ा। अरे तो अपने पहुँच से मर्दे, पहुँच के हिसाब से खर्च करे के चाहे, ऐसे तो चाहे जितना खर्च करे वो। अब भाई हम गर्दिया तब कहन ला उठाई दिया, अब एका बतिया तुमसे बताए नहीं कि बताई दे, उनसे कह दिए कि पैसा हम लाए, 20,000 उठाई दिए भाई। तो अरे तो जौन हिसाब से कमाए रहे वही हिसाब से खर्च करे के चाहे। अब ऐसा अंधाधुंध खर्च करबो, आखिर हमहू के लोन वोन जमा करे के बा, आखिर ट्रैक्टर खींच के चला जाई, ऐसे रुपया उड़ैबो तो बताओ कैसे लोन जमा होई? बतिया तो सही कहत हो, एका तो जान रहन कि एकर लोन वोन भाई जमा करे के बा, लेकिन ओहो गर्जिया पे बलाए लिहिन। अब गएन तो जनते हो मेहरारू, ओनहू जियरा कटक परी, कही चलो बहिनिया काजल लागी, बहिनिया काजल लागी। तो हम कहेन चलो भाई, वही वक्त तो लड़का बहिनिया काजल ही, लड़का काजल लागी। अरे उहे लड़कवा के, सढ़ुवइनिया के नाई लाग रहा, लड़कवे के लाग रहा। अब यह गएन तो कपड़ा लत्ता हर एक चीज कुल लिहन, और फल फलूट लइके गएन, उहू दिहन लिहन। एकदम वीआईपी व्यवस्था से गयो है। अब का करी, जब हम कहेन भाई बेइज्जती ना हुए कि उनके का बोलते जीजा आए बाटे, दाई दीदी आए, क्यों कह ना पावे नाते, अब हम पैसवा तो खर्च करी। निठलवा वाला जो पैसवा दे डालो बाबू, जौन कुल जोते पाते हो। अरे जौन खड़ा रहे निठलवा में। ये भाई खड़ल का रुपयवा के दिए? खड़ल का रुपयवा के दी? मने जौन खड़ा बा उहो असूलत हो। अरे तो किस्तिया तो वहू बनावा भाई, जौन खड़ा बा वहू किस्तिया बनावा। अरे तो किस्तिया वह बनत बा ना, यह जो खड़ा बा तो यह थोड़ा किस्त बनत बा। का बोलते निठलवा हम क्यों पैसा दी जब चली ना ट्रैक्टरवा? तो भाई पैसों की व्यवस्था करे के पड़ी, काहे कि किस्तिया दिए के बा। और तू मालिक बन के मर्दे रुपयवा खर्च करता हो, बताओ लोनवा कहाँ जमा होई? क्यों ट्रैक्टरो तुम्हें दे जाई, अपन चलाओ, लोनो भरो। अब हम कहाँ लोनवा भर पाइब? तब ऐसे कैसे का होई? आखिर जेकर बकाया तेकर चलो के तो दबाओ, नहीं मांग के लाओ। अब जाब दुई एक दिने से कहा भाई, कह देब कि मालिक हमरे गुस्सान है भाई, ओकर जोतइए पतई जौन भाई तो दियो, का कही। अब तो लाइन उठाए दिए भाई कि हम कुछ खर्च किया हो, खाली सढ़ुवनो में खर्च किया हो। नहीं बहु, 20,000 ससुररियो खर्च किया है, ओकर सरवा बियाह रहा। हाँ। और बियाहवा में नाच आए रही। अच्छा। हाँ। आ रही कि नाचे रहे हो? नाई, जैसे नौटंकी नाच बनी रही। अच्छा, तो वहाँ कितना खर्च किया? तो हम दिहे रहन 12,000 रुपया। अब हम ई लालच रहा कि कहे रहन बियाहवा में कि मोटरसाइकिल देबे। अच्छा। तो मोटरसाइकिल एक नाता हम कहन भाई खर्च कई दे पैसवा, गर्जिया बाहि ले। तो भैया ऐसे अपने नाते बाते गर्जी बाहो, हम जाई बिलाए यही में। अब बाऊ काव कही, अब और रुपयवा तो लायब तो लइबे किहन रुपयवा 20,000, उहो लाए रहन जो सढ़ुवइनियो वाला रहा। उहो लेके गए हन ससुररियो, उहो रुपयवा लाए रहन। तो ठीक बा बाबू, तो वैसे नात बात देखो, हम जाई बिलाए, अब की तो अपना चलाई हम। अरे बाबू, चलाई त अपना चलाइबो तो हमार जौन बाय दुइ चार ठो लड़कन पड़कन जियाए खवाए के साग सब्जी घुसकत है तो हमरो रुक जाई, और का हो? अरे तो ठीक बा, लेकिन काहे मतलब जब ट्रैक्टरवा चलत बा तो रुपयवा तो हमहू के चाही, डीजल पानी काटे, अपन मजूरी काटे, हमें देवा करो। हाँ, बतिया आपके जायज है, लेकिन अब का करी, अब वह हम कुल बाझ गए मोटरसाइकिल के लालच में, बहन मोटरसाइकिलियो नाई पाए है। हाँ। एक लालच रुपया खर्च कर दो ससुरारी सड़ुआने। अब का करी, हम तो लालच के मारा हम कन पाए जाब गाड़ी घोड़ा। बताओ हाल, हम भर्ती लगा के बाझ गए, और तू अपन नात मात देखत हो। एक काम करो ना, जेकर यहाँ बकाया बा, तेकर बकाया मांग के लाओ। हेलो, कापी लियो, और एका पूरी जानकारी तुही बा कि एकर घर के कहाँ बा, और लियो तुम आपन बकाया वकाया मांग के लाओ और पैसे की व्यवस्था करो। ठीक बा, अब हम जाए थे मांग के लेके आए थे, जे जे लिहे बाटे, सबका का बोलते भाई, कह के कि दियो हमरे मालिक गुस्सान है, तो जौन जोताई पताई बा बाकी बा, ओकर जो ट्रैक्टर लोन जमा करे के है, उन्हों आपन कुल ट्रैक्टर वैक्टर ठीक कराओ बा। ठीक बा, तो हम जाइत बा। आय पताई जब लिहे कुछ बात। काका! का भैया? अरे मर्दे, तुहरे लगही आयन है। ई बताओ, जब जोतावे के रहा, तो एक दाई कहो कि लाओ का हैरवा से उल्टो। तब फिर जब वो का उल्ट दिहन, फिर कहो का बोलते कि ले आओ, अब जब गहुआ जाम आए रहा, अब हैरवा से जोतायो, हैरवा से जोताओ बाद कहो का ले आओ, रेडावटरवा पलियन कह दियो। फिर जब गन्नवा बोएन रहा, तो जब गन्नवा जाम आए रहा, तब कह रहो कि ले आओ रेडवा का हैरवा से काट दियो वका। तब फिर उ कर दौड़ दौड़ तलवे फुकायो रहा। अब बताओ, 20,000 रुपया तो तोहार उ रहा, जौन दवैया वैया रहा, वह अगला रहा। 35,000 ये हरियन वाला रुपयवा, रुपयवा देबो कि नाहीं देबो? अरे सर, तै रुपयवा लेबे कि जान लेबे? आखिर हम, मने, तै हमार जब गेहूँ बर्बाद कर दिए, गन्ना बर्बाद कर दिए, तो आखिर हम कहाँ से पैसा दी रे? आखिर ई बताओ, अपने कही के तो करायो है कि एका यस करो, वका वस करो, हम अपने मन से किहन रहा। जब हम कहे रहन कि एका लाओ तनिका जोत दियो, तो लायो हैरो नाथ दियो, गन्नवा जोत दियो, और गेहूँ जामत रहा, ओका लायो कल्टीवेटर, रोटावेटर नाथ के जोत दियो है। तो आखिर उहे तो कहो कि भैया ला के का पलियन कह दियो। तो तुहर रोटावेटर लगाओ रहा कि ओका हैरो नाथक रहा? भाई नाथ बन के तू दियग मारा का बोलता है, तो दुनिया के बकवास। हम भैया पैसा नहीं देब। हाँ। हम पैसा नहीं देब। मने मालिक हमरे बोलत बाटे, कहा था कि कितना तू जोताई बाकी बा, केहू लेके आइबो कि नहीं लेके आइबो, ट्रैक्टर वहाँ निठालम खड़ा है। ओकरे बाद में तू जोताई लिहो, कहो रहा पर्ची एक ऐसन है, देखो एक बात बताई, काका अगर ना दे पाओ तो पर्ची दे दियो, गन्ना सो तोहार लाद जाई उनके पर्ची पे, ले लियो पर्ची, अपन गन्ना लदाई दियो। चलो अच्छा, देखा जाए, हम लदवा दीत है, गन्नवा लदवा दियो। और जौन गन्नवा बेचे रहो, वो पैसवा का की हो? अरे तो गन्नवा बेचे रहे तो लड़को खातिर मोटरसाइकिल ले लिए रहे। अच्छा। हाँ। उताव रहा? नहीं, मने तोहार ताव देखी तो हम लड़को के ताव देखी। वह मोटरसाइकिलिया लिए रहा तब कल नहीं परसों मुड़वा फोरी से गिर के। अरे अच्छा चलो, लड़के हुए, लड़कई करत हैं। तो अब की पैसा चाही, अब की आइब तो। ले लियो पैसा मर्दे सामी, तू यहाँ चला, सावन भादो जानत हो, सुग्गा चिरई उपास करत हैं, तू आयो पे अम्मा तगादा करे हमसे, तू यार चूतिया आदमी हो। हाँ, मने हम कई के चूतिया हम बनाए बाटी, हम काहे से दौड़ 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 यका लाओ, वका लाओ, जाए पड़ते कि ट्रैक्टरवा तू ही खरीदे रहे हो। अरे जेकर रात तेकर रात, जाओ, अच्छा जाओ, होइ जाई तो दइ दियब। ई कौन बात होइ जाई तो हाँ, जाओ यार। वका सुलाहतन से बतुआओ। सुलाहतन नाहीं, तू जाओ, यहाँ से हट जाओ। अब देखो, हम जात। मूड तो खराब ना करो। का मूड खराब करता है तोहार? तू सही बताओ, कहिया देबो? और ये झटुआ, झटुआ कौन जहिया होइए तहिया दइ दियब। अरे ओकर कौन डेट लेबो कि जहिया हो जैते, उ तो जिंदगी भर हुआ ना करे, देबे नहीं करबो। अले सारे, ले, ले, पैसा ले। कितना पैसा चाही तोका? ले। ले, हले। वो तो पूर नाहीं पड़त बा रुपयवा। बाय, 5000 बा, हले लेके जा। ले, ले, जा। और का बोलते, 25,000 बा कहिया देबो? वो आए पकड़ाए देब। पकड़ाए दे, पकड़ाए दे। वो का बोलते तू, ये 5000 दे के छुट्टी लिया हो? जाओ यहाँ से, ना अब लाठी से बात होई, अब्बा लाठी से बात होई। अब्बा लड़के आए जाइए, और वो मार मारिए ना, लैट्रिन के साथ पेशाब आई बतोरे। देखो काका, एक बात बताई। हाँ, बताओ। अभी कुल धमकी ना दियो कि लड़के वाले हैं तो मरिहैं पिटिहैं। सहूलियत से बात करो, करे बाद में हम जो तबियत घरे होई, तहिया कहो आइ हमें दइ दिहो। 3000 तुहाँ दइ दिहन ना? हाँ। लेकिन एक काम कर भइया। हाँ। हमार वही खलमा एक जौन तलवा में पनिया वो सुखात बा, तो वहीं अरहर बोउब बा। तो ये हथिया के झपसवा देख लियो कि वही में रखबो। वही में बोई दी मर्दे, तू हो पागल हो का मर्दे? हाँ। हाँ, और बोई दी अरहरिया। वह हमार दियन हुआ ये अरहरिया जौन पूरे यूपी में चलत बा। अच्छा, दलिया तोहरे, अरहरिया तोहरे ही है? हाँ, हमरे दियन हुआ है। हाँ। तब ये नहीं, नहीं दाली के जूस काव, अरहरी के जूस काव पइहें। हाँ, जौन दलिया खात हैं अरहरी। हाँ, तब ये 120, 300, 150 ये चलत बा कहूँ कहूँ भइया। हाँ, हाँ, सही कहो काका। तब ये बियाह वाहवा में तो, अरे नाई तो अरहरिया तोहरे हुआ तय तो है। अरहर भइया बोवाई दी थे, 50 बीघा अरहरिया बोवाई थे, 150 बीघा अरहरिया बोवाई थे, और ये अरहरिया बोवाई दी थे। अरे नदिया कछरवे कछर। ओ, बस वो खलमा खलमा हम बोवाई थे भइया, जहाँ पानी रहा था, पानी कागम दिया कम बोवाई थे। अच्छा, एकरे माने लंबे लंबे है, 1276 नदिया के लगहू होई। हाँ, यहाँ कुल है, तब यही नाता हम बोवाई थे भइया। अच्छा, वो अपना वाला खेतो है, जौन सिवा जहाँ पुलहा के खलवा का बोल, खलरवा पनिया भर। खलरवा, खलरवा, हाँ, खलरवा। हाँ, खलरवा नाई, देहिए खलरवा नाई, वो खलवा। अच्छा, तब की कटरवे लाग रहे, लेकिन हम थाह नाई पाई कि कतना कटिया। कटरवा 20 ठो लाए रहन, और ये जो नहीं पेड़वा काटत नाई। ए, अच्छा, है मशीनिया। मशीनिया। वो का बोलाए ना, तब पहले काटी न होन, लाग रही। और तौने में वहर गिराए का आवे, वहर आवे फिर और टलिए आवे। अच्छा। और कम से कम 45-46 आदमी लाग रहा है। कितना ई काव काव लिखाए है भइया, तय हमरो तो ना ये हम लिखे है। उहे कुल हिसबवा कितबवा हुए का, का ये का या पैसवा चढ़वाए दीत है, बस जा मालिक से कह देब कितने है ना तो ना, तो चढ़ाए दिए हैं। और लेकिन फिर दलिया खात है तो उनके ना याद आवत कि अरे, दलिया केकर खात है। वो तो ठीक बा, दलिया तोहरे खात हईन देवल का, लेकिन हमरे काहे मतलब बा, कमवा भाई जैसे तोहार किहे हई हम, तो पैसवा तो ट्रैक्टरो बहुत दिए। अच्छा, है। चलो, उतना पैसवा पाई गा हो भइया, खुश हो। हाँ, हाँ। लेकिन यह इतना ध्यान रखे रहो भइया, अब हम जौन है और काम आगे बढ़ाइबे है। अच्छा। हाँ। तो यार, हरिया ही हथिया के झपसवे में बोइबो? हाँ, बस ये हथिया के झपसवे में बोइब। हाँ। हाँ, ये हथिया के झपसवे में बोइब। और लड़कन पड़कन के साइड कर देब। तीन चार ठो गुंडा लावत है। अच्छा, वो का करे? हाँ यार, तुहें दे दी पैसवा तो वो झपट लिए हैं। वो काम करे खातिर हम रखत हई। अच्छा। आगे और कारोबार बढ़ाई बे। और काम आगे बढ़ाई ना। हाँ, हाँ। सहूलियत वाला काम होई। अच्छा। तू दे दी पैसवा, बाहर मेरे पास बैठा रहा, भैया जाओ रास्ता में जाओ लेके आओ। अच्छा, मनई लगोई। हाँ, तू अब समझ पाए हो, वही तू जानी नहीं पावत रहे। तब तोहार कौनो काम रुकी नहीं काका? नहीं, हमार काम हाँ, एका कब्बो जान नहीं कि एक टुअक कहबो जुड़ते सब आई। सब हाजिर होइ जात हैं। हाँ, और फिर में कमो होई। हाँ, फिर में काम होइ जात है। लेकिन तोहार पैसा हम रोकम नहीं भैया। अरे भाई, कहा तो हो गुंडा उंडा लगवाओ तो का पैसा? गुंडी गुंडा का करे, हम मनई रखब। काका? हाँ भैया। तो बातचीत होइ गई, रुपयवा दे दियो, अब चलत ही घरे। हाँ। अब इतना ले चलत ही मालिक के दियब, और जोते कोई तो बतायो हम। ठीक है, ठीक है। अरे भैया, अरे तू तो लड़िका पड़िका बढ़िया हो। हेलो, ये अच्छा, अपन रजिस्टर लियो। जैसे आयन काका रिसियायो ना कि का बोलते आए नहीं, तो नहीं, अब ये हुआ, गरीब आदमी रिस तो लगबे करता है। हाँ। ठीक है? हाँ, हाँ, सही। अच्छा, चलो ठीक बा। ठीक बा काका। हाँ। अच्छा, जय राम काका। अच्छा, जय राम भैया।